एक हमार बेटवा रहा, पता न कहाँ गया। ओ देखा। का भा बेटवा? अरे, अरे, का भा, कुछ बताइबा? का भा का, कुछ ना। चुनमुन मारे न। काहे के? काहे हमरे अमरूदे मत चढ़, हमार सेब तोड़ लेबे। हम चढ़ के तोड़ ले, डार टूट गई। त और ये भी कहिया ना? और ये भी कहा था? तब का कहा था? अच्छा, वो किया तो मैं मारे ना। नहीं। और जा, और भी करा। अरे, इनके चक्कर में का, तो तोहे पगलवाई देही खुदई। का पगलवाई बाबू? जहाँ से आए, तहाँ से रोवत रोवत एक न एक काम बताई दे। अब सुने। हाँ। फोन आ रहा। का? बिट्टी जीजा आवत हन कल। अच्छा। हाँ, अब जाते बाजारे सामान लिया। अब तोहू जाए, तो कुछ तैयारी कर ले। अच्छा। हाँ। कहो हे। का हो? यार, हम्मा ई रस्तवा न कुछ बदला बदला सा लागत बा। बदलल बदलल लगत ह, तोहके ढेर लौकत ह। जब वही तोह समझावत रहे कि ओ वाले रस्ते से चला, तो तू कहला, "शॉर्टकट चला, शॉर्टकट चला।" शॉर्टकट अइला त ला, चला पूछत पूछत चला, हम कहाँ खोजी? हम तो कही यार, तू पकड़ लेबू हमरे अपने नैहर के रास्ता, लेकिन तोहूँ के ना समझ में आवत है। हाँ, तू एड़े बेड़े टेढ़े चला त हम रास्ता उहे बियाहवा के आए रहे, नहीं तो खुदे पकड़ लेता। उहे एक ठो चाचा आवत हैं, तनिके उन्हें से पूछी। अच्छा, अच्छा। आई सीधे सीधे आवत है ना। ए चाचा, हे, हे। का भैया? तनिके हियाँ। अरे हम कहे लखन के हियाँ में जाए के रहा। ऐसे सीधा सीधा चला जा, आगे से मुड़ जा, पहला घर पड़े, दूसरा, ये साइड चला जा। अरे वो जौन लंगड़ रहे, लंगड़। अच्छा, लंगड़ की जाबा? हाँ, हाँ, अरे वही लखन लंगड़। अच्छा, अच्छा, ऐसे सीधा रास्ता सही पकड़े, भुला ना, ऐसे चला जा। अच्छा। आगे पहला घर हौ। अच्छा, अच्छा। हाँ। कुछ और कोल्हू ओल्हू हो घरा का उनकरे? हाँ, है, कुछ बात, वैसे दू घर बाटे। अच्छा। हाँ, पहले वाला, एहर वाला जाया, भुला जिन। अच्छा, अच्छा। हाँ। चलो, ठीक हो चाचा। चलो। ठीक है, ठीक। आवा, आवा, चाचा सही रास्ता बताए देन। हे, उ चाचा से पूछ ले ले होता, जोन गड़िया से टुक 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 जात रहना। अरे, उ ना बताओ। हाँ, एरिया के ना लागत है। हाँ, ई रास्ता पकड़ के। आवा, आवा, आवा। अरे, हमार दीदी और जीजा लौकत ना आई हैं। अउते होइहैं, यही कही जइहैं, चाहे इधर से अइहैं, तो हम दीदी जीजा के घरे ले आई जा, पानी उनी रख दे एकदम। हाँ? इधर से अइहीं, किधर से अइहीं? नहीं, हमें लागत इधर ही से अइहीं हमार दीदी जीजा। देखात ना आई हैं, अबे कहाँ हैं? लागत हमार जीजा दीदी थक गए हैं, आराम आराम आवत है, ना आवै दे। तो हम बैठे ही है, मस्त कुर्सी बैठा ही। बाबू कह रहे हैं, दीदी जीजा के अच्छे खातिरदारी करबा। एक नाते हम रास्ता में बैठा ही। आवा जी, आवा। का हो? अब लागत रास्ता सही पकड़े है। हाँ, अब देखा। एक बात और कहत है। का? अरे तनिका पल्ला नाई ले, तू गाँव देश में अपने पहुँच गयो। तो नैहरे में का पल्ला डाल रही हूँ, हम तो नैहरे चलत है। संस्कार तनिका मालूम पड़ाई। ए, तोरी की, तोहरे पर बिटिया आवत बा। हाँ। पल्ला उलारे। तोहरे घरे ऐसे करब, अपने घरे लागत हमार जीजा दीदी आवत हैं, यही है हमार जीजा दीदी। हाँ, हाँ, आवा, आवा। चला जल्दी, जल्दी। ए जीजा, पालागी, दीदी पालागी। ए, हम पागल आई, हम तोहार सार हई, द हमार सामान। अरे, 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 अरे। दीदी, अरे। हम आई ना। चला घरे, घरे चला। अरे। ए जीजा, तू काहे गुस्सात काहे? द सामानो हमार, द। अरे, अरे। अरे यार, तू तो कहत रहू हमारे एक भाई डॉक्टर हो, एक इंजीनियर, ई कौन पागल आइ गे? ई हमार भाई ना है। ए जीजा, बहकावा जिन, बाऊ कह रहे ना, अच्छा सेवा करा, न सेवा करा, बाऊ हमें मरी, हम बताइ देत है, तू दा हम लेके चलती घरे। अरे, अरे। चला पानी पिया। अरे। का दीदी, हमें ना चिन्हत हो? आ? तोहार छोटका भैयावा है ना? चिन्हत है, हौ भाई तोर। हम तो खुदे दुनों के देखे हई। हे जीजा, तू बहकावत है दीदी के, हमके मजाक मत करा, मजाक हम ना करी। दा हम घरे ले चलते पानी पिया। अरे! ना जीजा, दीदी, आवा। पहले सुना, चला, चला, पानी उनी पी के चलल जाए। सुना, जब इतना हमने तंगई करत ने, हाँ। भाई पियास के मारे एकदम मर गया है। चला तेरे घर में पानी सानी पी। हाँ, चला, पानी पी। बाऊ कहे रहन, पानी उनी पिया दे, बाऊ गहन, हे, बाऊ गहन ना, हाँ। मछरी आने गहन। हाँ, लेके आवत हैं। चला, तब तो निकल ले। हाँ, चला जीजा आवा। पानी उनी पी के हमार जीजा दीदी आए हैं, हमार जीजा दीदी आए। चला जीजा, जीजा आवा। जीजा आवा, हमार जीजा मिठाई लेन। No, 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 no. अरे जीजा, ए दीदी। अरे, हट जा, बउआ, हट जा, झोला। ए, गिर गया। लगल ना देखा। ए जीजा, गिर गया तो। तोड़ दा उनका। ए दीदी। बक, पागल नहीं तो पता नहीं कहाँ से गिरा दे। देखा। अरे जीजा। जीजा घाव लगल बा। तो हम पानी पिए के चक्कर में ना लागत जान निकरवाए देबो। अरे हम का बताई? हे जीजा, हे दीदी, बाऊ से बताओ मत, ना बाऊ हमें मरी हैं। बाऊ से का बताई भैया, तू मर दे बा, अजरी पजरी तोड़ दा करिएंगे, तोड़ दे, का पता चला घरो हम न जा पाई। ना। लेकिन अब तो पानी पी कर हम कहाँ से जान लेने? बड़ी मेहनत करा दी, चला। हाँ जीजा, आवा। तनी जो मिला पी के चली, इतना घामे से आवत है, जरल बुतल। हे दीदी, भाई, जीजा मिठाइया ले हैं ना? हाँ, मिठाइया ले लेने में। मजक ले हैं ना? हाँ, इतना ले ले हैं। हाँ, तब सही बा दीदी, आवा, दीदी आवा, जीजा आवा। हे जीजा, बाबू बताया मत। पता नहीं कहाँ से। आवा। चा दीदी, दीदी आवा, जीजा आवा, दीदी आवा। जीजा, तू पे बैठा, बड़की पे, बड़की पे बैठा, बैठा। दीदी, तू छोटकी बैठा दीदी, तो हम नहीं बाटे। अच्छा, ये मन नहीं। हाँ, बैठ तू, पहले तू बैठ तू। अरे, बुजरा, हमारा दीदी के पानी पियत हैं, तू पीऊ मत, केहू पिए न देब। आय माछी आवत हैं, मरबई करब अहाँ केहू बैठबू त। जीजा, ला। ला जीजा, आधा ही ला जीजा, महंगा बिस्कुट ला। हे दीदी, ला जात काहू, ला, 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 जीजा ला, पानी पिया। कही, भले पगलेट हो, लेकिन दिल के ना बड़ा साफ हो, अमीर हो। हाँ, देखे ही में लगा था दिल के साफ। माछी ना रही हो। हाँ। हाँ, खर रहा। पी लो, पी लो, पी लो। जीजा, पिया, पानी पिया, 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 पिया पानी। और एक बात कहा थे, पी पाई फटाक से निकल ना, नहीं तो तेरे घर वाले आई जाइए। आराम से पहले पिया, खा, नाश्ता करा, आराम करा, तो चलल जाई। अब तो अइले बाई। जीजा हो। अरे, ये का करता है बे? नीचे रह जा। हाँ, हम मिठाई चाहे। ना, ला, ला, अरे बच्ची, उमा मिठाई ना रख दे, नीचे रख दे। ये दे, तू झूठ मत बोला का। बाबू कह रहे हैं, कहाँ तो जीजा मिठाई लिए ही। लिया है, हम तो झूठ मत बोला। बाबू से पैसा देले, बाबू लेके आवत हैं, बैठ जा, बैठ जा। बाबू लेके आवत हैं? हाँ। हे जीजा के कोडवा का है, मैं कोड डालब का, कैसे खुले? हाँ? ना पता हो हमके। हाँ? अरे नैहरे चला, नैहरे चला, यहाँ आके लागत तू मरबू, ये कुल खाली कइ देबू? नाही, उ खोली। अरे! का जीजा, का भा? अरे, का खोलत है? जा, हम न जा। और बाऊ कारण जीजा तो है गाड़ी से ही, तू पैदल आया। गाड़िया बिगड़ गल लला। गाड़ी बिगड़ गया, हम चलाओ वहाँ। जीजा, हे जीजा, जा, हमें गाड़ी चाहे। हमें गाड़ी भी दे सरवा चित्तिया। बाऊ कह रहे गाड़ी लेके आए, तू गाड़ी चलाया। घर जानत हो, तोहरे पास पड़ोस में कुछ पता बा केकर हो? नहीं हो, हमार उधर घर हो। कवन घर है तोर? हमार घर है ये। ऐसे कैसे बोला जीजा तू? इतना बढ़िया हमार घर थोड़ी हुआ, वीआईपी घर है। हे दीदी, तू ऐसा कैसे बोलत हऊ? तोहार छोट भाई हमारी नहीं, जौन बदमाशी करत रहे, एक दाईं उनके पेड़ पे चढ़ा रहे, बिना चड्ढी के जौन मारे दौड़ी रहू, भुलाए गयू का? नहीं, भुलाइल ना है, ला, हाँ, याद हो, चल। 8 साल तक रहे, जौन तू कहा कि नंगे ते टहरा थे, उहे हम है, तू ना चिन्हत हो? नहीं। जीजा, हाँ। जो मछरिया मारे जात रहा राहुल संगे, ना जनता का? का बोली, हमरे कुछ समझे में ना हम खुद ना जानती बकचोदवा का कहत ह। हम खुद ना पता, हम का जानी? तब निकरबू कि बैठी रहबू? नहीं जीजा। जाओ पी। बाऊ कहे रहन अच्छे से खातिरदारी करा, हम पानी सानी तोहे पिया, तू निकरा जिन जा, बाऊ हमार आवत हई। अरे, लागत हमार बेटी दमाद आई गहन। चला, बहुत देर से इंतजार करत रहे, आई गहन, चला। मिठाइया पे उतारू हन बस खाली। पगला के बैठाए जैसे भाई। बाऊ, बाऊ, जीजा दीदी आई हैं। अरे तू रुक बे, आई गए ठीक बा, पहले उठ, उठ, उठ। का बा बाऊ, लग गया मेरे। कुछ समझते ना आई। हाँ। यहाँ आओ, यहाँ आओ। का? के बैठा लिए है? जा, तो बिटिया तुम्हार, माँ जीजा दीदी आए हैं। समझते ना आते। का बाऊ? अरे पगलाई है का? मनई बगले खैन, उनकर फिर आरे पूछे रहतो हम थी। ना, हमें झूठ मत बोला, मिठाई एक अटैची लिया है। चुप, चुप। माँ जीजा दीदी है ना, हम ना। बक। हाँ? सुनते ना, पगलाई है का? कब है? जीजा जी नहीं है। जीजा दीदी नहीं है? नहीं। तो वैसे बतौबो ना कि जीजा दीदी ना आए हैं। तोहे बुद्धि का कहीं, वो रस्तवा में मिले हैं, पूछत रहन। तू भले कहा, हमार जीजा दीदी हैं, हम मानत है। बहुत, बहुत माता, बहुत, बक। माने जिन। अरे चल, बाबू, माने। बतावत है तू कि जो हम समझते ना कौन चीज। का बा? का बा, का तू के बता रहे ने कुछ? हम ना जाओ। पहचानत है? हमार जीजा दीदी, हम केहू के ना सुना। अरे, सुनत हो? जीजा? अरे, देखा यहाँ आवा। का बा? बुलावत है तो हम बताई थे माई तुझे। बतावत है, सब सुनते ना है कुछ। कई दाई तो बतावत अरे है। मारा जिन, मारा जिन, कैसन मारत है के? अरे का तुमसे बताई, देखा तो पगलान बाटे, पहचानते नहीं। जा माई, तू सब पागल हो, माँ जीजा दीदी हैं, माँ जीजा। अरे बेटवा, ओतना ही पगला। का बा? तोहार जीजा दीदी हैं, चिन्हत है? हाँ, जीजा है ना, दाढ़ी रखाए हैं, जीजा हमार है ने। दीदी पता नाहीं राही बटोही कहाँ जात रहेन, कहाँ नाहीं जात रहेन, तू पकड़ लियावा, चाहे जेके पावा पकड़ लियावा। हाँ? तू सब माँ जीजा दीदी नाहीं है? सुना चाची, हमने के नाई परेशानी, हमने नाई जबरी आइली है, नाई हमने के जबरदस्ती गोड़ मूड़ धइ के लियाइ के आयन है, जबरी हमने के लेके आयन है। एकर बुद्धि ऐसे, एकर बुद्धि का बताई। ठीक है, पानी वानी पी लिया, चला भैया, लेकिन हम एकरे दिमकवा कहित है। का दिमकवा के? इन्हें कहा तो दीदी जीजा आई है। ये कहे रहे, आइ कहाँ है नु? ये नाहीं है ना? नहीं। रे राम। देखत हऊ एकर बुद्धि। तू पागल है यार। कहिए सुधरबे भैया? अरे पर हम दीदी जीजा आई तोर। माई, एकरे कुछ का? ई के हवई? अरे देखत नाहीं हो, अपन दीदी बने के लिया के आइबे। ई बहुत के हवई? हमार दीदी जीजा ना। और तोहरा सबके समझ में ना आवत, दूसरे घर चला आवत गए माँ उठाई के। अच्छा बतावा, तोहरे अगर गोड़ मूड़ के धरे एकदम, "चला हमरे घरे, चला हमरे घरे, हमने पियासो लग रहा है।" तो अब जान गया, चैतीला भागा बहुत जल्दी से। पानी पिए भैया ना, पानी पिए ना। पानी वानी पी ले है। हमरे बाबू दू ठे मीठा था, बिस्कुट ले, हमार दीदी जीजा का देवा पिए बिदु। हाँ, नहीं जान, पैसा दे जा, जा, जा। माँ जी के मिठाई ले आए। ई बहुत ललचाहा हऊ। ई मिठाई चक्कर में सब रोके होई। रख। हे, पूरी सच्चाई बताए दे, नहीं तो मार मोर देही। सुना अंकल, हमने का कौनो एमा गलती ना, गलती तोरे लड़का का। हम एकर गलती है। अरे बहुत। जाए, जाए, जाए। मारा जिन। मारा ओरा जिन, अंकल जी, हमने जात हईला, ई मालूम अब इनका दिमाग जा तू गदर गदर जिन करा। चली जा दुआ से, अपने भाई के मरवावत हऊ खड़ी होई के। हट जाई तू, ए, चल, यहीं से कुल, निकल जा। ए, पागल है, ठीक बा, और कुल घर में सनकी देखात हैं। ए, निकलबा के भाई के मरवाउबा खड़ा होई के, ए, निकलबा जल्दी। हम कहत रहे पानी पिया रहो, खनवो खियाई दे तू ना। बिस्कुट के पैसा दे दे तब जा। चला जा, बिस्कुट के पैसा ले। अरे बहिनी, हमने पानी, खाली पनिया पी ले, तार भैया बिस्कुटवा खा ले, हमने हाँ, तो जा, हटा यहाँ जल्दी। ऐसे ना, चला निकल, चला निकल। बहिन हो कि मेहरारू है एकर? कहते नहीं, हम तो समझ, हम खुद ही ना जा, जा, बस दिमाग खराब करबा। चला, चली निकल। कुल ही हम गलती बाप के का बताई? मार भगावा पहले बाबू, जल्दी। पानी दे के हम बताई। हे माता जी, अरे कम से कम तू सोचा समझा करा, ई बिटिया है तोहार। चुप रहो बिट्टी, चुप रहो। राही बाटे। अरे मान ले। पानी पी लेहन, जाए दे। हाँ, पानी पी अपन कुछ सूटकेसवा में चुराई के लाई चला जाए, तब का करू? भाई पगलेंट बताई दे, सब भर ले। का कहिया है बिस्कुटवा है, लोटवा त जा, प्लेटवा। ना तू। जा जल्दी से जा। नहीं, ना जाई, मिठाई ले, कैसे खुले? अरे, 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 अरे। अरे, नहीं, मिठाई ले। अरे भैया, अरे, बहुत मिठाई। अरे भैया, जिन बोल। सुन, जाए दे, जाए दे, जाए दे, हम मिठाई तो के तो पापा नहीं है। मिठाई चल, लेकिन चुप रहता, ऐसे सब ना जाई। जब वो छीने तब जात जाई, जाई दे। मिठाई आ जाए, अरे, मिठाई आ अरे भैया, हमने जाते अपन, अपन देखा तू। भागा, भागा। ए, ए, काव करे बुद्धि कहीं बतावा। माई, ई पागल सागल ऐसे कहत हम भाग जब अपने घरे हियां अकेले बनाई चापू तब। तो कहिया सुधरबे बेटवा ताई? जा, हमार दीदी जीजा चला गए ना। आ फिर देखा, वही फिर। ए बाबू, हम जात हई पगला संगे, तू सब लई लई रहा। ई पगला के ना कौनो दवाई दर्पण करे के पड़े, ऐसे ही नहीं सुधरे। हम पागल ना है, हाँ, हम पागल ना है। तू सब पागल है, हम पागल ना है। हम सही है, देखा तो हम सही है। हम ऐसे पागल बनवा दी। एक चल, तोके घरे बताई पहले, चल, चल बताई तोके। घरे का बतउबा? ठेहुन घरे बतउबा, यहीं बताओ, हमार जीजा दीदी चला गए। अबे जीजा, जीजा चलात बाटे कि देखा समझे ना होते करे बात। चल, चल, चल बताई, चल, चल।